ना पढ़बई। काहे बिटिया, काहे ना पढ़बू? स्कूल से आई थक के आई। थक गई हू? तो का करबू? खेलबई। अरे काउ खेलबू? Bat ball. अच्छा रुको, बैट बॉल खेलबू? रुको, तोहरे बाबा से मंगवाई देत ना। हाँ ना, पकड़ा। हे बाबू। का? धकेस तोहार नतनी ना बैट बॉल मांगता। Bat ball? हाँ। अब जाते लेके चला आओ, एमे कौन बड़ी बात है? का जाए के लेके आवे ना, हम पढ़ब ओढ़ब ना। ठीक, हम जाते लेके आई थे। हाँ जा। तुरंत ले आवत ही। का बिट्टी? हाँ। पढ़त ना आऊ ने? ना। हम तोहार बैट बॉल लइ आए दीन ही। दिखावा। दिखाई? यह देखा कुदारी वाला बैट। ई नाई कह रहे तोका लावे के। और या बलवो लाई हिया, देखा इतना बाल लिया हिया। ई नाई कह रहे लावे के। तब काउ कहे रहू? बैट बॉल, जैसे खेल जात है तना गेंदा। अच्छा, गेंदा जौन से खेल जात है, जौन से मार जात है। हाँ, हम सोचे कुदारी के बैट मांगे, तोहार मम्मी कहीं नहीं बैट बॉल, हम गए नउआ खींच बॉल लेहे और बैट लेहे लेके चला आए हैं। हत तेरे के, पढ़े होइत जनबो करित। एक ना इज्जत दूसर लेके आओ, एकदम पगलई है बाबू। हाँ, पगलई है भाई कि ना पढ़े त का करी, जात है ले दूसर, जौन खेल जात होई ने। हाँ। जात है।